बुढ़ऊ आए, हियाँ खुद आग लगाए जाता है। हाँ, हम घरे तेरे घरे आग लगाए, तू हियाँ आया आग लगावे। अरे आवा, देखा, उठाइ के पटकब ना, छितराइ जाबू तू। हाँ, जा, अभी ही बकवास जिन कर, समझा बुढ़ऊ। हैं, बुढ़ऊ? बाबू, हम जाते हैं गाँव घूमे। गाँव घूमे? और का? काहे जाबू गाँव घूमे? बुढ़ऊ, ज्यादा बोलबो, जमीनिया हींच ले। जमीनिया ना, आसमानवा हींच लेबू। जात ही गाँव घूमे। गाँव घूमे का मिले, का मिले गाँव घूमे, बताओ? हाँ? का मिलत गाँव घूमे पे? बहुत कुछ मिलत है। का उहे झगड़ा करे सीखबू गली गली लुक लुकाइ के? और का? कतौ चोरी करे सीखबू? बाबू, हम गलत कह दे, हमका कहे चाह रहा जबनिया हींच ले। हाँ, जब ऐसे लुक लुकाबू तोहरे बोले के सहूर ना होए। जमीनिया घिंचबू, आसमानवा घिंचबू, सब कहीं पगलेट है। बाबू, हम जात ही घूमे ने, तो घरे पूरा काम कर दी ने। काम करा, हम करबै बुढ़ाई जाए काम, चली यहू ओढ़ई जात हू गउँवा गउँवा घूमे। हाँ, न जब तक का ये बैठी रह दिन रात? बैठी नाहीं, काम करा। घास आवा धरी झार के बाल ना, गोरू खियावा। अरे, हम घास और झारे भी दिन आ जाए, ये समझा? हाँ, तू वह आसमान से परी यहू टपकी यहू आई के। हम जात ही। अब वहाँ जाबू? जात ही गाँव घूमे लुक लुक बाबू, ही। ये कहाँ जात हैं बाबूजी? अरे जिद्दियान, कहाँ जात ही गाँव घूमे? बाबू, इनका कतहु जाए जिन दा। कितना ना आई जाए, जाबू ना तो वहीं सतकू कुल खराब खराब काम सीख के आबू। ये जानता है ना, यार के बात वहर ज्यादा करा छिनी। हाँ, करे ना, का करब रे? यही नाते जाबू तू गाँव में? हाँ, जाब। देखत हा बाबू, जबान कौनो लगाम ही नाहीं ने। अरे बड़ी हरहट में जाए हुई, आग लगाए क्यों घरे बहे? हाँ, आग लगाओ, हम जात ही। का करे जात हू तू? का करे जाते, घूमे जात रही और का करे बीती जात है। नाहीं बाबू, जाए जिन दा। अरे जबरदस्ती जात देखत नाहीं है, रोकत ही। जात ही, पूरा घरे तू दोनों जने काम कर ली है। अब है जाओ, हमसे अब है काम करब, बतावत हूँ। हाँ, बोले सहूरे नहीं आएंगे। अब है जाए बाबे काम करे। तोहरे बहुत सहूर बाटे। हे हमरे बे। बाबू से देखत ही, बाबू कपारे चढ़ी आवत हूँ, बहुत सहूर बन करे। हाँ, बहुत सहूर बा, आँखिए निकाल लेब, ज्यादा बोलबा तो। देखत हा बाबू कैसे बोलत है ई? अरे बड़ी दुष्ट बा, महारानी बनी है। बाबू। जा तू ना आए। जात ही है, घरे पूरा काम कर अगर कौनो रहन आए ना तो गोड़वा तोड़ देब तोहार हम। घरे पूरा काम कर ली ना, हम जात ही। हाँ, जा। पता न कैसे बाबू एका बियाहवा कइ देहेन ऐसी। है मारा बड़ी लुक लुकही बा, दिन भर घूमते ही रहत गाँव गाँव। उबियवाए लेब जब साहब आटे घरे। छेड़ भी एकदम की। अबे इतना काम कुल परा बाटे, बर्तन उर्तन धोए के बा, भैंसी की ओर तो चोकरात बाटे, कोयर पानी करे के बाटे, गोबर काढ़े के बाटे है, जल्दी से कइ ले। का हो बहिनिया, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। कैसे चलू है? ऐसे चली आए, हाल चाल पूछे। हाल चाल पूछे, बढ़िया बाटे है, ये काम वाम करते ही, ये लहसुन बोवे के सोचत ही, बोई दे। जानता हूँ तू, काम वाम जिन करा करा। काहे के ना करी काम? पता ना, अपने बुढ़वा से हम रोज कराई थी, हम तो काम वाम ना करती, हम तो चली जाई थी घुमाई। अरे तो घूमत हो तो घूमा, लेकिन हमें काम बहुत करे के। देखा तुम्हार भैंसी चिल्लात बाटे कुकुरिये। भैंसी ऐसे कोर जिन डाला, अपने बुढ़ऊ से कह दे, अपने तहार बुढ़ऊ करही कुल काम। हमार बाबू काम वाम नाहीं करते, सिर्फ बैठे रहते, उनका चाय नाश्ता बराबर मिले जाए बस। नाही, जा अपने बाबू कह दे, "हे बुढ़ऊ, हम काम वाम ना करम ना," तब वो ना करे लगी तुरंते काम। एक तो घर में सबसे छोटे, कैसे जाई उनसे बाबू से जुबान लड़ाई अपने? हाँ, जा लड़ाई ना, तब तहार बाबू काम करेंगे। सही में करे लगी हैं? और का? और हमारे जौन बाटेन जेठान जी, कुर्सी पे बैठ के मोबाइल चलावत हन, काउ करी, उनहु के ना ओसकाई पाइत हम। ओसकाई देवा कर, बोला कर, मोटका भैंसी के तू काम करे लाए ना ये हूँ, है? ऐसे कह दे? और का? चला ठीक बाटे, ये ऐसे कहब? और का, ऐसे कह दू ना? चला ठीक बाटे, कह दे, लेकिन वो बड़वार हन, कहत को हम लागत हमरे। अरे हमरे लाज लागबे नहीं करे, तोहरे लाज लागत है। वो बैठी रहत हिन बड़ी, नी ना तो सोची थे काउ कही। बुढ़वा ना और अपने जेठनिए से दोनों मिले से रोज काम करावा करा। बुढ़ऊ से और जेठान जी से काम करावा कर, ओ जानत हूँ तोका आज बतावत ही ने, ओ सुबेरे नाश्ता करत हिन, दिन नाइने से का रहत है। हम देखत तो कामो करत ही है, तब हमार गिनती नाहीं होत है। ठीक बा ना, जैसे बताए वैसे करू ना, तब तुरंते दोनों जने काम करे लगे। चलो ठीक बाटे, कहा बा ओसकावा करब, ठीक है? जात ही ने। जा। नमस्ते। नमस्ते। ये कुकुरियो सही बात है, सही बताई ना, खाई खाई मोटात अहिन है। रुक जा, अब इन्हीं से काम हमहू करवाऊ। का हो, तू हियाँ बैठी हो? हाँ बहिनी, और कहाँ बैठी बतावा? पता ना, तहार देवरानी है ना, तहार बुराई करत रही है। सही कहत हूँ। और का, हमसे बतावत रही हो, मोटका भैंसिया काम नाई करतीन, खाली एक अड़ही चाप के बैठी रहत ही। ऐसे कहे सा? और का? अरे हर तू बिलानू, अबे हम खट के खुदई आवत ही, बैठी है रे, आराम करत ही है, वो तो काऊ करत ही है। उहे तो हमसे कहत रही है, चाहे झूठ कहत है, चाहे सच। रुका, अब्बे उनसे पूछी थे, इतनी यही वो। और हाल चाल ठीक बा? हाँ, चाल तो ठीके बा, लेकिन अबे जौन बतिया बताऊ ना, सीधे हमार करेजवा में चुभै लाग। हाँ, ठीक चुभे तो लागे करे। रुको, उनका बताई थे, चली थे भाई बताई थे, जौन एला वाला बात आही है, वो करत आही, पहाड़ ढकेल देत आही, हम करते ही नहीं, हमें बैठा खिजावत आही और वो। तहर देवरानी नहीं घेव कहाँ रही, तो कुकुर आहू और डाइन आहू। ऐसे बनाई ना, हम कुकुर डाइन नहीं है, रुको, इनका बताई था आज हम। ए भौजी। का? अरे एकर बात एक्को जिन माना, ए जानता हूँ, हमरे मेहरारू तोहरे मेहरा, तोफी ने बीच में झगड़ा लगावत हिन। झगड़ा लगावत ही? हाँ। अच्छा, हम झगड़ा लगावे ना आया है। अरे तू हमरे दुआर जिन आवा कुकुरियो नहीं तो। अब ना। काहे का हमरे दुआर झगड़ा लगावी दे? तार दुआर आई, तोर बापे का है? अरे एकदम पगले है क्या ताई? कैसे से बोला तो बहनी, ये हमार घर है। नाही, मुँह से निकल के जान दो। एकर एक्को बात तू जिन माना करा। के जहाँ सही कहत होई त? अरे अपने घरे दुआरे ना, अपने जो एकर बुढ़ऊ है ना, ओ हमेशा डांटते रहत है ई। कहो हो? नाही बुढ़ऊ, हम डरती नाही। अच्छा, तो मतलब बतिये सही सुनो, कैसे बतावत हो बहनी? सही सुने यार। ए देखा ना, ये घूमे आई हैं, गाँव गाँव निकरी हैं घूमे। काम धाम कइ के निकरी हो, कैसे बहनी? काम कइ निकली यही है? ए, ये चिल्ला जिन, हमें जानता, हमारे भौजी जानता हूँ, न्याय। ठीक बा, हम जात हई, हमरे भौजी चिल्ला जिन। हाँ ना, तो हमारे भौजी बहकावत हो, तू जो झगड़ा होए इनकर घरे में हमेशा। तार भौजी पहाड़ ढकेल देता है कि हम जात हई। हाँ, हमार भौजी पहाड़ ढकेले, चाहे जमीने ढकेले, उससे नहीं मतलब, जानता हूँ हम जात हई। हाँ, जा तू। के जान बतिये सही कहीं जाए, छोटको पूछ ली। हाँ, नाय पूछे पासा जे जाने झूठ बोल देंगे, कंकान यहाँ एक जान तू ना है तू अब भाई। ई सब घरे से गाँव गाँव जाने, तहाँ टहने सब सिखावत है। सही कहता, हाँ। यार देख, हमारे पास विश्वास है, हम गाँव में घूमत रही ना, अपने बाबू जौन बुढ़ऊ करन ना, हमेशा उनका ऊपर चढ़ी रहत है, जानता हूँ, जबरदस्ती घूमत टहरत है अपने मन से। देखा था, बीते भरे कहीं, लेकिन ऐसे ऐसे कुटाई करत अहिन, आग लगावत अहिन। हाँ, तो एकरे बात पे विश्वास जिन करो, ठीक है? चला ठीक है, अगर विश्वास नहीं होत बा ना, आड़े वट्टे हम सुन लेब। हाँ, ठीक है, जा तू घरे में। हाँ, जा। रुको, आज हम माई क लगे फोन लगाए के पहले इनकर जेठान जी के करतूत बताइन दे। घंटी जात। हाँ, हेलो, माई पालागी। जाना थी माई, पहली बात ना, हमरे जौन जेठान जी हैं, कुल काम धाम एको नाई छूतिन, हमइन कुल करी थे, उ कुकुरी डैनी कुछ नाई करत। हाँ, हम बड़ले ही। हाँ, उ कुकुर सिर्फ खाए के ना एक एक टाठी पसरी रहत है। हमका लिया आइल अपने घरे, हम रहब ना। और कोई डाइनिंग एस मुँह बनाई, सिर्फ एक टाठी चाप के ना पसरी रही बस, हुकुम डोलाई बस। अब बुढ़ऊ वैसे है ना, वो तो बैठे रहत हैं चाय नाश्ता लेके। कहो हे? का हुआ है? कहाँ तू फोनवा लगाए के हमार बुरैया करता हूँ? कतौ तो नहीं। कतौ तो नहीं, अबे कुल बकत हो, डाइन बनवत हो, कुकुर बनवत हो, हम डाइन देखात है तोका? तोका नहीं बनाए हैं। तब के का बनवत रहू है? फोने में बतलात रहे, कुछ बतावत रहीन है। सही कहत रही छोटकी, तू बड़ी खराब यो, हमका डाइन ओइन बनवत हूँ। डाइन ओइन बनवत है, काम हम करत करत दुबराई जात, ओकर नहीं तो ओकर रचू देखे के फिकिर नहीं बाटे हमका। अरे काम केस दे फोरत रहत, खाबा करे के थर तू। तब तू जौन बैठी रहत हू, ओलरी रहत हू, पसरी रहत हू, ठूस के, तू करा करा। अच्छा बताओ, हम जेठ बड़े ही काम करी? त हम छोट है, हमका तब सुख करे के चाही। खा लेबा करे एक थरिया। एक थरिया। हाँ, खाए देता हूँ। अब इतना काम के है, हाँ? बताओ, बताओ ना अपने माई से। हाँ, देखे कराही लेके चाटे बैठी रहू। हे चाची, कैसे लड़त हूँ? लड़त नहीं है। ए, पहली बात तो काम नहीं करते बिट्टी। हे, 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 पहले चुप रहो। आ तोहन का होई के बाटे यहाँ? बाबू, या हमारी कुकुर डाइन बनवाता ही ने, पहले से तो कहता है कि एक एक थरिये तू खाए के बैठी रहत हू, जेठानी पता न कहाँ फोन लगाए रहे, बतियात रही ने। अपने माई से बतावत रहे, और का हम ना इतना काम हम थोड़ी कइ पाऊ अरे, त हम कहत ही है, इतना दिन तू सब सही रहू है, तू सब एक एक कैसे संपाद गई हो, हल्ला मचाए हो। हम अपने काने सुने बाबू, तबही बोले हा। हाँ बाबू, बाबू बोला था, बाबू तू खाए के ना हे, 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 चाचा ला, हमरे मम्मी ज्यादा जबान जिन लड़ावा कर। ज्यादा जुबान नहीं लड़ाते, जानू ना कि लहटी ज्यादा जिन बोला, बिटिया हुआ। शांत रहा। हमारा बिटिया कैसे बोला तो किलाटा बनवाता हुआ? तू खाए खाए एक कढ़ाई ना चाप के ना गधई यस भाई, यो जौन गड़ा रही यस ना, ज्यादा जिन बोला। ए, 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 करे तोहन मालकिन होई गई घरे के, हैं? मालकिन ना, इनकर ज्यादा जबान चलत बाटे है। हम बाबू काम वाम ना करब, इतना हम पूरा काम हमरे माथे छोड़ दी नहीं है। तोसी बड़ी यहिन जौन जबान लड़ावत हूँ। बड़ी होई अपने के लिए होई, हम हमरे लिए ना ए, सुना, जब तू ना आए रहो, पूरा कमवा हमहिन करत रहे, जानू। कचाहिन जिन करत जा। जनवा दे जा, ना घरे झगड़ा होए लाग बाटइ है। जनवावे के ना बाबू, यही बोलत है, हमका कुकुर डाइन बनवत है। पहिले सोचा, पहिले रहा बूढ़ा, हमरे जात काड़ी लटकाए दे रही ना, खाना बनवत रहे एक एक थरिया। तो मिलजुल काम ना करे सकतू, हैं? तो हो ना घूमत रहो, कुर्सी लगाए बैठे रहू, काम कराओ करे मिलजुल के। अबे आए बाटिन, हम काम करी। नहीं, तू तो टंगरा फैले के सोबू। हे बाबू, हे पहिले बनवत रहिन है खाना अकेला ही। तो बनवत रहिन, कम ना यही नो। हम पूरा काम करी थे, हमार हाथ होत पिराए लागत है, माई धी के घूमत रहत ही बैठी बैठी। हाँ, तो करतू रहे, हमार मम्मी पहिले करत रही काम। करत होई, हमका देखा बाबू नो आए रहिन बताई न, जोधक पतोहिए कहा तू अकेले जिन काम करा करा, अपने जेठनियो से काम करा करा, ना तू मोटाई जा, तू पतराई जाबू। अरे तो आग लगावे आए रहिन, जवन कहीं तू करत जाबू है, कहीं इनारम कूदे कूद जाबू। इनारम कूदम ना और का, सही बताई न, मन कौन गलत तो बताई नहीं है। जनवाए पूरे गाँव जनवाए देन हो खिए जो नहीं हल्ला झगड़ा होए लाग, पतोहू कचाइन होए लाग, ना अलगौजी चाहत ही नहीं। और का अलगौजी, हम अकेले काम ना कर पाओ, एकर रही त करम ना त अलगे हो जाब, ये बात है। अलगे हो जाए, नैहरे में रहबू, खेत देबै ना, इहे ना मलका न चलत हाथ सबे। नहीं, अलगौजी ना होए, बता देते, एक काम रहे, बस दिन भर बस मोबाइल कोचत रही, कौन काम करत ही? तोहर महतारी कोचत, हम ना कोचित, हम फुर्सत ही नहीं पात, कहाँ से कोची? देखा बाबू, हम बता दे, अलगौजी ना होए, जैसा हम यहाँ करे बाटी, सबके खियाए बनाए बाटी, वैसा ले बनाए खियाई ही। अरे, अलगौजी करे चाहत हाथ गो तू सब। और यो कहीं न कहा कि उनसे काम करावा कर, तू अकेल जिन करे करे, दुल्हन हो। तू सब जा अंदर, हम जाते हैं, उनका जोधा खिए ना, बतावत है ये भाई। अरे वो हमहू से मिली रहे ना, हमका कहा ये कुकुर डाइन बनवाता है, ने का थरिया खात है, अरे ओकर काम आग लगावे के होए, वो आए होए आग लगाए दे होए, तो ओकर सब एक मरा कटत जाए ही। हम नाही तो का बना रहे, उनकर से मनो सिर्फ हाल चाल पूछे रहन बस ही। तू सब जा अंदर, केहू बहकावे में जिन आवा करत जावा करा। जाते, लेकिन आज के बाद छोटका तू कहू जिन बताई देता ही। हम ना कहा, बउआ। तालू बलिया पटक दे। जा अंदर जा, जा। हमका दूसर मोबाइल ले चाहिए, हाँ। ए, हे बेटवा। का हुआ है बाबू? हम चलता ही लगावे घसिए, चल बाल तो। नहीं, हम ना, तू जा बाला, हम लगावत ही। ई उल्टा काम। और का? हम चली बुढ़ाई दे बाली, तू ससुर साँड़ बाटा से घास लगउबे। आए तुम साँड़ भाई, तो कोयर बाले खातिर, खाए डोले खातिर। खाए डोले खातिर, वह खूब भैंसिया दूधो दे दे, पीबे बढ़िया से। जाए हम दूध ना पियब, जब इतना ही बात बाटे नहीं, तो हाथ वाली मशीन हटाओ, मोटर वाली मशीन लगवाओ। ला पैसे दे। पैसे ना ले, भैया से कहा लगवावे की। हाँ, भैया तो दूध खाता है देही। और का? खाता पुनः लायक दा ना, चला बाला। ना, हम कोयर ओर ना बाला। कोयर ओर ना बाला। लग जाते पूरा, ये है ना। आए तो राज रानी है, माटी लग जात बकी। इतना बढ़िया जूता उता लगाए के आए थे, तो कोयर बलवावे लागत है ना हमसे। ऐसे मुँहे जूठा लागे फिर। हम ना, हम कोयर सोयर ना बाला। ये करे गाँव। हे, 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 कहाँ से लौटी है? हम? हाँ। गाँव में से लौटी रही। कहाँ गए रहे, गाँव के रही है? के करे हियाँ चाहे जहाँ जाई। ए बाबू, कतौ आग ओग लगाए के आवत होइहैं। जा बुझा, आग लगाए के आवत ही क्या? तू ना दिमाग हमार जिन खराब करा करा। दिमाग जिन खराब करा करा। खाना बनाई ले, ओकरे बाद डोले निकल जाई आग लगावे खातिर। हाथ न लगाब त, हाथ न लगाब त का करब? आवत भाई जी तब बताई तो का चुनिया उठाए पटक ही ने सही हो जाबू तू। ई ने खानवो सही नहीं बनो। जाते हैं क्या गाँव घूमे? अब हाँ जाबू कै गाँव घूमे? लुकुर लुकुर हर बार करत रहा। ई कोरवा के बाले? कोयर हम ना बालब, जा अपन बाल खियाए भैंसी के। 1 लीटर दूध अकेले पिए थे बाबू ई। 1 लीटर कहा था, 10 लीटर पी। और कोयर बाले खातिर हमसे कोयर बाली। कोयर बाले खातिर हमसे कोयर बाली, हम जाते ही। वह दूधवा पियत ना करे, जंगरवा बढ़ा बा। अपन कूद कूद गाँव गाँव घूमत जाए, जाए लगावत होए गाँव में। हाँ। जा बुढ़ऊ, अपन कोयर बाल का अपन काम करा, हमसे ज्यादा बोला जिन। अगर केहू किहे सोरहा नहीं आए ने, जान लो फिर गोड़ तोहार तोरी उठे। अबे तैये कोरिये सावत फिर यार, ये कहाँ जाता ही? जाता है क्या गाँव घूमे? का करे जाता ही हूँ? का करे जाता, घूमे जाता है। बाबू भूख लाग बा, खाना बनवा। खाना बनाई? और का? खाना बनाई जा, अपन चाप ला बनाई के। तो केथा खातिर रहू तू? हम घूमे खातिर रही। घूमे खातिर रहन बाबू, इनका काहे के लिया के आया तू? काहे? अरे तो हम जानते इतना घूमे ही, खाई खाई घूमते ही बिया। इनका मार खेद दा, इनकरे नहीं घरे। हाँ, नहीं घरे खदी, न रही तो चाप दे, आसमान में चला जाबा। हमसे ज्यादा बोलू जिन, जान ला। ज्यादा ना बोला, ज्यादा ना बोला। देख ले बाबू, औरत है इनका लिहाज रखत ही। भाग, भाग, भाग जी। भाग जाई? अच्छा, भाग। जाता ही है। भाग ये। लुकुर, लुकुर, लुक, लुक, आता ही ना, आई लड़ाई। रह गया। जाते बाबू हम। कोरो जा। बांध दे। चला वहाँ बाला। ठीक बा। वो दिमाग खराब कर दिया सब। करे घरे फोन लगाई नहीं है रे, तब ठीक है। इतना ठीक है। लुक, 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 यहीं गाँव, वहीं गाँव लगाए, झगड़ा फगड़ा लगाए के आई यहीं, चला हुआ लड़ा सबसे। चली फोन लगाई देई। ई एकदम हरहट पतोह मिल गई बा। हमें जोने का समझावे ना, मार कराए दे का गाँव में। कहो ए जोधा भैया हे। का? का इहाँ होत बाटे? का होत कुछ ना, ये पतोहिए के नैहरे चलत रहे, फोन लगावे, बड़ी हरहट ब्या जान कोयर नाई बालेस, और दिन भर गाँव गाँव घूमत रहत है। घूमत अहिन त हमरे घरा जाए के जवन है पतोहू में दुनो झगड़ा लगवाए देहे बाटी नहीं। वही खातिर फोनवा लगावे जात रहे, आया वहीं के जवान। तो हमरे घरे गई हिन जाना, बताओ इनके सहूर संस्कार नाई बाटे है, गई नाक लगाए देहिन, हमरे घरे कभो झगड़ा नाई भा बाटे है। अरे, ओका हम 20 दाएं समझाए, घर छोड़ के कतौ जिन जाओ, लुक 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 ऐसे डाइनिंग नाई घूमत रहत है। अब देवरानी जेठानी जौन है आग लगाए देहे बाटी न, उधर जौन है अलगौझी चाहत है अब। हे, हे, हम आग लगाई क्या यही है? देखा, आई गई, आई गई। तो हमरे घरे काव करे गई रही है? काव करे गए रहे? हम घूमे गए रहे तोरे घरे। घूमे गए रहे, हर बात बाहर करे गए रहू है। देख लें का। इनके घर गई रहे? एकरे घरे हम ना गए रहे, हम गए रहे गाँव घुमाई। अरे, हमरे दुनो पतोह रहे नहीं, हम तो मिले ना रहे, तो काम सोच के दे होई। एक आग धरी तो कुटाई जाबू अब। काव करे हम एकरे घरे? नहीं, काहे हमरे दुनो पतोह हम झगड़ा लगाई तई? हम झगड़ा लगाए बुढ़ऊ? और का? हम तोरे लगे गए ना रहे तोरे घरे। नहीं, ना गए हुआ, जे देखे बाटे उ ना बताए हो। हाँ, जा, जे देखो, ऐसे पूछ रहा, हम ना गए रहे तोरे घरे। देखा था कैसे जबान चलता है इनकर? अरे, इसे हराहट बेका कहीं जाए समझाए, कित्तो जिन जे अपने घर छोड़ गाँव जिन घूम, ये लुक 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 सबेर होए खाई निकल लेत है। अरे हाँ। कुकुर यही नहीं, हमरे घर के पतोह होती ना, तो एक दिन में का आइतम कह देत हम। अब जाए दुआरे ना, वही लागे मारे बांध के, अरे सही हो तो जाए। रहे ना, ये तो बदोम लड़ी रहे ना, जब पहुँचे तब बताई नहीं। आ यही नहीं। आ यही ना का बताया रही हम है। इनके ना सीधा मनाई ना होई, हम बहुत टेढ़ मनाई यही, ये जान लिहू तू। भाग जाएंगे, नहीं मारब दो चप्पड़। देखा ची, देख ले। अरे तोरे बोले के सहूर नाई ने। चप्पड़ वाली है ये, देख ले। देखा था? एकदम दुष्ट होइ गए है तै घूमत घूमत। तू आज के बाद निकरा घरे से ना, आज निकरा घरे से तोका हम तोड़ देत बढ़िया से। अरे नैहरे भेज दे, वहीं पड़ी रहा लिया कि अउबे जिन करा, सही होइ जाई है ये। वही फोनवा लगावे जात रहे। हाँ। हाँ, बुढ़ऊ आए नहीं है, खुद आग लगावे जाता है। हाँ, हम घरे तेरे घरे आग लगा, तू आवा तो। यहाँ आया आग लगा। अरे आवा, देखा उठाई पटका ना छितराई जाबू तू। हाँ, जा अभी बकवास जिन कर समझा बुढ़ऊ। हाँ, बुढ़ऊ, सहूर ना बाटे, कैसे बुढ़ापा से बात किया जात है। जब नहीं। देख तई जा, तई जा, यहाँ भाग घरे में जा। जाता ही बुढ़ऊ, इनका भाई बताओ हम। जा पहले घरे, बताओ, बताओ। जाना भैया, इनका तो हम तो वही देख के दवाई बा, इनका छोड़ दे, नैहरे पड़ी रहा है। अघाए जहीं लिए का उबे जिन करा, गोड़े गिरी है। अब वही करब, चलते ही फोन के कह देब, ले जाए का। जब सही होइ जाए, घूमे वाला काम बंद कइ दे, तब एका लियाउब, नाहीं त ना लियाउब। ठीक, हम जात ही, अगर हमरे घरे आइ गई ने, फिर जान लो रहन जिन लेके आया। कत्तई रहन लाब, चाहे इतना मारे। हाँ, ठीक है, तो फोन लगा, समाज दे। हाँ, यह झगड़ाऊ, ऐसे गली गली घूम घूम सबके झगड़ा लगाइ दे। चला, हम फोन लगाइ देत ही। चला, फोन लगा, समझाए तई, नाहीं त ऐसे मार कराइ दे गाँव में। हम काम वाम ना करब, अपने दुनू तख्ता एक ही ओ ले ले, एक ही हम नौका हम ले ले, पुरनका उनका दे देब। चलें, बड़ी चतुर है, हम एको काम ना करब, बिना अलगाए छोड़ब ना। जितनी यही न कुल काम हम करें, और ये ठूस ठूस अपने बैठी रही भैंसी गेस, उनकर बिटियो कटौली गेस बहुत बोलत है। कैसे बैठी हो तू? बैठी यही, यही नाते तार भौजी एको काम ना करती, हम कुल काम करवावत ही, हमें कौन करब? अच्छा, तू बैठी हो मंतर मारे ने? हाँ, मंतर ना ढील मारे बैठी यही है ये काटू। काम वाम नहीं करता है न? और कोई एको काम नहीं करते, हम काम वाम ना करब, जाना कि नहीं? अरे काम नहीं करते का बात, तू ही कह दे करा ना रच के। हाँ, रिच के, रिच का करता है, बनवता है, खियाता है, माजता है, सैते तो गोबर पानी कुल करता ही हम, भैया काटू, अब तोहरो पता नहीं रहता है। थक जा तू का? और का थक नहीं जाए, तुम्हार हाथ पीरे लागत हाथ बा। खिया हुआ दे करा मुँहे में, तब खुश रही हो सुबह। चला खियाओ ना, बेलना लगे ठूस देम नटाई ना, मरिन जाई। हाँ, इतना गुस्सा रहा तू हमेशा। गुस्सा ही ना, हमार जीव जरत बाटे है। उनकर बिटिया के टिटिरियस भोर टो टो बोलत है। हाँ। और कहू लड़त रही है। अब हम करे लगा, हम का रह जानता हूँ नहीं आए। के करे लगा कर रहा? अरे, वहीं दुआरो बैठी रहन तब ही ने। के? जोधक पतोहिया? कहो केस बरबरात ये हो? बरबरात ही ना ते हम अलगाई जब बस हाउ नौका तख्ता हमारे पुरनका ई तोहार है। अरे जा तो काने अलगाई जा। हाँ, अलगाई जब और को हम ना रहा। मैं पहली बात खेत बारी कुछ ना पाउबू। कुल बंटवाई लेब, देखत रहो, कुल ना बंटवाई लेत कहूँ, अलगे रहब हम। अरे ना तू चढ़ी बड़ी बोलत हूँ। हाँ, हम काम उम ना करब, हमार बीपी हाई होइ जात काम करत करत। केस तो हम पगला गए एकदम, अलगाऊ जी केस करते हैं बहिनी। पगलाई ना गई है, ये काटू, जोधक पतोह सही बताएस हमका, कहा कि तू काम जिन करा कर, तू दुबराई जब वो बैठ के कढ़ैया चापत हिन जौन ना, तोहार जेठनी मोटा गदही होइ जाए। तोहरो लगा रही क्या वो? और का, हमसे ये कुल बताएन, हम कहे, "चला ठीक बा, एकदम नंबर एक बात सही कही ने।" सुना छोटकऊ, ये मतलब झगड़ा कराई चले, लेकिन अलगाई जिन। अरे एकदम पगलाऊ जौन जोधक पतोहिया है ना, एमे उ है ना, खटखट है जानता हूँ, झगड़ा सब लगावत रहत है एकदम। कहता ना भगवती लूटू हटकट है, ये एकदम नंबर एक बात सही कहे सा। नंबर एक बात तार ओकर बोलिए, उ मीठ मीठ बोलते ना, तो वे भाई के एकदम आई। और का निक बोलबे क्या रहत है? हाँ। ये तो चढ़ाए बड़ा में इतना चली गई हैं। काहे? अलगाए जातिन काहे ना? हाँ, अलगाई जेबे करब। अलगाबू काट डालब हम तोहका के, जानत रहू। हइये काटू ना, तब हम काम वाली नौकर है क्या, जो नहीं खटत रही है? ना, ओनहु करत रही काम, थोड़ बहुत तू करत रहू, और का? हाँ, एक काम करिए तब भले एक मरा ना रहब हम कतई ना। ठीक है, अलगाए जा, हम हो जाते हैं, जितना सर सामान बाटे ना, अलगाए के पहले धई ले। तोका हम बताओ तो जानत हो, अगर वो कुछ बोले आए उनकर पतोह, तू अपन आराम शांत सुनू, एक काने सुनू, एक काने से निकाल दू, ठीक है? काहे के? अरे, कुल झूठे बोलत है पूरे। तो तार भौजी काम करही तो एक मरा ना इतना रहब कतई ना। ठीक है, ठीक है। हाँ, अपने भौजी को समझाया। हाँ, जा घरे में तू अब। हाँ। अरे, कहाँ गई दुनो मिली? बहरे आओ तो। का हुआ है बाबू, कस तू चिल्लाता है? हाँ। कस तू चिल्लाता है? धीरे बोला करा। धीरे बोला करा, हाँ, जा, बोलत है तो। अब सुना, हम गए रहे जोधा किहाँ, जानता हूँ, उनका जौन पतोह बाटइ है, आए रही झगड़ा लगावे। झगड़ा लगवावे? और का, उ कहे से कहा है, हम सोची झगड़ा लगवा दी, जने लड़त जाए ये सब, केहू के बहकावे में जिन आवत जावा करा। तू पागल है, तू समझता नहीं, उ सही बात कह रहे, हम काम वाम ज्यादा करी थे। लगा तोका चूतिया बनाई देसु। का चूतिया बनाई देहे से? तू सब सोचत हऊ अलगाव जे होइ जाए। और का? हम तो ना चाहत है, तोहरे ये छोटकी पतोहिए चाहत बाटे, देखत ना यहाँ आलू ले जात बाटे, कचालू बनवाई। और का कचालू बनवाई, आधे कचौड़ी बनाऊ, तो कसे के ना देबई हम। देख ले बाबू। हे, हे, तो तहार ज्यादा जबान चलत बाटे है। एक काम करही, तब एक मिनट ना कतई नहीं रह बाबू, एक जान ला। हाँ, तो काम करही है, मान लो थोड़ बहुत काम तू ज्यादा करा, नई नई आई हुआ, ये थोड़ा कम करी है। चला ठीक है, तू बनाई दू, कचौड़ी काट के दे दू, हम खा लेब ना, उ काम होई। आई देख ले, देख ले, ऐसे होत है। दुना जने मिल बांट काम करत जा, समझ में नहीं आवत बाटे तोहरा सबे के। हमसे सहरात नाई। एका का तू भर के दू, हम छानब, तब साथे खाई जा, तब बदनामी जिन करावत जा गाँव देश में। अबे एक बाटू है, एक में रहत जा, नहीं तो बड़ी बुराई होत है समाज में कि उनकरे घरे अलगाव जी होई के बाटे, जहाँ जब मुँह दिखावे लायक ना रह जाबे हम। ए छोटकी, अगर तो ये अलगाए जाबे, घर के कमवा करे। देख ले, देख ले, ये चाहत हैं कि हम काम करें, हम अलगे हो जब, बल्कि खूब सोउब अपन, हमार नींद नहीं पूरी होत है। हाँ, अब तोहरे साथे हम काम कराओ। हाँ, तब ठीक रहे, तब एक मरा ना इतना रहा। हल्ला झगड़ा बिल्कुल जिन करत जात जा, ठीक बा? तू सब एक में रहत जा, ई जवन गाँव के मेहरारू आवत ही ना, उनसे बच के रहवा करा। एक से बढ़ के एक ही नहीं, आए के भर नहीं है ना जहर, तो वैसा वाला गौजी करा लेबू, यहाँ खिंचवा देबू देवाल, तू सब आधा आधा। बाबू छोटका ही समझावा, अगर ये अलगा जाई ने, घरे के जितना राशन पानी बा, कुल लेके ढो ढो बनाई। और का? दुनो जने देखा, और का जिन करा? जा, जा मिल बांट काम करत जा, कबो धन जिन कराई है। तब उ झूठ बोलत रही, जोधा पतोहिया। और का? लेकिन बड़की मालकिन बनत हाथ गऊ है। चला ठीक बाटे है, काम ना कराई है बाबू ना, हम पक्का अलगे हो जावे का जान ला। अब भाई हो जाबू अलगे, तो कैसे कल को आऊ हम? बाबू हो। का हुआ है? तोरे खातिर डंडा लेके आई है। कथा बिने? तू लंगड़ाए लंगड़ाए चलत है यही खातिर। अरे तो हम डंडा लेके चला बताओ तो है, अबे हम चल रही थी। ले। ऐसे चला ना। एक बात कही, जोधक पतोही बहुत निक बाटई है। का निक बा है? और का, ओकर बात हमका बहुत दिमाग में हमरे घुसत है। अरे, उ मंतर सीखे बाटई, उ सबके से भ्रमित कर देत है। अच्छा? ओकरे बहकावे में बिल्कुल जिन आवत जाए तू सब। हे, चाचा ला, एक दाई हमें घोड़ा बनाई दे रहे। सही में बाबू, टोनो न सीखे बा? और का? उ मोहनी मंत्र सीखे बाटे, जेकरा ही ज्यादा मोह लेत है। चलो अच्छा, ठीक। तबई हमहू को उल्टा सीधा बोलत रही। तब का? अगर हम रहा होइत ना तो उनका बताए तब। आज बाद बाबू ना, उ आए ना, हम घरे में हिल जाओ। हाँ, उहई नाई, गाँव कौनो औरत आवे कि उस तोका से बोले बतिये के नाई ने, अपने काम से काम रखा बस, दुनिया से अगर मतलब बोली ही ना बाबू ना, इनका दोनों जने के चटकाइल बनवाए देबई। का बिटिया ऐसे बोल जात है? नहीं मम्मी, तोका नहीं, उनका। दादा के इनका से गौड़ा गधा बनवा, चटकाइल हो चाहे बिलार बनवा, हम जिन बनवा, जानम जाते घरे में। हाँ, जा। जा तो हम अंदर जाओ, लड़ाई झगड़ा बिल्कुल जिन करत जा, ठीक बा? हाँ बाबू, जा बाजार सामान ले आओ खाए वाला। हाँ, जात ही। चल। चला।